ये देखा। ला, ला, और इनका सब देखा, इनका सब देखा। अरे, तई हमरे घर में कब चला आए रे? हाँ? हाँ। ससुर नहीं के, आई, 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 चार समोसा खियावे। भूख लाग, मैं खाए तू कमियाई हऊ माई, तू कमियाई हऊ, तू कमियाई हऊ। हे रे, के सोवत है बहुत टाइम? का शरीर थकाए लाग जात। अरे, केतना तोहरे रोज रोज थकाए लगी यार। का करी, सारा दिन करत रही थे, थकाए लाग जात। हाँ, तब तो करवा चौथ दिन रहे, काम न तोहार गोड़े हाथ ना पिरात है। आज गोड़े हाथ पिराइ लिया आज। मन खुशी रहत है ना। भूख अच्छा, उठा, हमार गोड़ हाथ पिरात बा बहुत, हमार लक्ष्मी के तो उठा, भागा। हमार खुदे पिरात बा, तोहार कहाँ से पीर दी? बताओ तो, तब मानत नहीं। यानी कि जौने दिन रहे करवा चौथ, बिने पूछे आचे लुब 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 चली आबू, ओकरे बाद गोड़ हाथ दबाबू बढ़िया से, एकदम खूब प्रेम से बतियाबू। आज का भा? आज तीन साल काम कइ आई ही, इतना पिरात भाग गोड़ मीज देते रे। हमार खुदा पिरात बा, तोहन मीज दे मार। लीज जाए का बतियाओ? तोहन मीज दे मार, इतना पिरात बा, काम करके थक गया। करे, ई बताओ, तोरे लाज शरम बा? मनसेधू होई तोर गोड़ मीजब हम रे? तो का भा? का के हुआ है मीजे? एकदम बाटे बकलोले, जब करवा चौथ रहे, हमार राजा हा, हमार सोना हा, हमार बाबू हा, तो तोरे पैसा दे दे, बाजार जाब, अब तो गोड़ ओड़ मिजबू, बिने कहे सुने। अब जब, मतलब, एक दिन की मेहमानी, ओकरे बाद बेईमानी। तोरन ताई भूखी रहे, मैं इतना थकाए लाग तू भूखी रहा तू? काम करत रहे। हमरे ताई भूखी रहा तू? भूखी रहा तू, हमका मारा तू, एकदम बर्बाद होइ जाइत हम सारे के। ऐसे काहे बोलत है? नाही, 4-4-5-5 हजार रुपये खर्चा करवाई दू, उल्टी बार एक दिन मीज दू, सर, अब आज का तो म्यूजिक ना मीज पावत हूँ। आज हमार खुदे पिरात बा, हम कुछ ना सुनी। हाँ, हम मीज दे, हम तो हम मीज दे बाद में, भियान पर। ए, देखा, जौने सारे के देखे, हमके काहे, मेहरारू गोड़ मीजत रहन। एक महीने बाद तो मीजब, हम मीजब। अब आज के बाद एक महीने बाद खानो में, एक महीने बाद तोका पैसो मिले, आज के बाद बोले जिन तै हमसे। ना, पैसा रोज लेवे, लेकिन मिले, एक महीने बाद तो मिले। ये देखा इनका लखा, बस, घबरा जिन, मतलब अब करवा चौथ बीत गया ना, घबरा जिन, अब आए तो दिवाली आवे वाली, तब, ए, दे दे तो पैसा ले गया, जाबे दिवाली, हे लाओ, हो लाओ, अब कुछ नहीं होने। अरे, का तो गोड़ो में जरा तो भाई तोहर और कमो करब। एक बात बताई, मीज दे तू गोड़ो बहुत पिरात। हाँ, तो रोज मिजबे करी, एक दिन मीज दे तो का तो का लाख रोज रोज मिजब। तब एक दिन तो खूब कहू, बहुत मानत जानत रहू आप, अब एकदम पिरात, सही मजाक ना करते रे, बहुत पिरात भाई। हम ना जानी, तो एक दिन मिजब, रोज मिजबे, हम ना जानत रहे, ना मिजन ना होए तो ही दिन ही। अब की दाय, अब की साल में हम तोका ना पैसे देब, ना करवा चौथ तोका कह देब, मनबे जिन के। एक दिन मिजबे, ओकरे बाद काम एको दिन मिजबे नहीं करबे। वो करवा चौथ रात भूखी रही, हम सोचे अब की भुखाई ना है भाई, तू मिजबे जिन को। अब ना हम पैसे देब, ना तू भूखी रहो, ना हम मिजबे करब। आज के बाद नहीं मिजबे। पैसवा तो लेबे करब। का लेबू? ठेहुन लेबू? तो काहे के लिए का आया हमका? अब वही नइहरे जाओ, वही भूखी रहो। भूखे हैं रात। हाँ। तब भूखे न रात, तब तोका भुलाऊ जाब। हाँ, जा भुलाई जाओ, वहीं भैया की अपने रहो, वहीं खाओ, वहीं अपन पैसा लियो, यहीं दिन आओ। गोड़ मीजे के हमके कह दे। नींद आवत बा। एक झाबड़ मार देब ने, रतिया दिने सोते ही रहे हरदमी। अरे काम ना करे, आप ना देखें। करे बताओ, दुइये जने यही बतावा, रच के, मतलब, दुइ ठो रोटी बनवाई के बा, बनाई लू, खाई लू, रात दिन सोते ही, सोवत सोवत एकदम हाथ गोड़ होइ जाए पाथर, तू होइ जाबे। हम ना जानी। और बस नखड़े ही आए, नहीं जानी। लगा लेबू। जा, भागा, हटा, बाहर जा तू, हम लेटब। मैं ओलरबू, मैं एक झउआ कई के बस यही घरे में पसरी रहा। बस तो और का करे के बा? ओलरा और कुछ करी तो ना बा ना। झउआ मेकअप कर लेंगे, ओकरे बाद पहिन जोन लेंगे, कौनो लवंडा ही है बस, ही, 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 हु, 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 कौन शॉर्ट वीडियो। तो कौनो लवंडी आती, ही, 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 करत रहत है। को दाई देखे रे, मार दे रे, एक झटका में। का मरबा, जब गुस्सा सही बात बोले तो तोका बुरा लगे। गुस्सा जिन लगवाओ कर। बस कतक बैठ गई, ही, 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 हु, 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 लगा दी। शॉर्ट वीडियो बनवत रही, कतक टिक्की चलावत रही, कतक कुछ बनवत रही है। अच्छा। ये कुल करे के बेन का? कब देखे? नाहीं देखित रहे। आजकल सब बनवत खाना बनवत रहे, आटा सानत रहे, तब लिपत ही थाई लेके। ए, ई गाना लगाए देखत है, ऊ गाना लगाए। हमरे ससुर सहूरे जाए। एक मारा कहे गए जबरदस्ती 20,000 के मोबाइल बेचवाई लिहेस। मारे सुबह में पैसा बर्बाद तो 20,000 लगाया, बनाई लेता है, कौन कबो फेमस हो जाए तो। फेमस हो गया, तो हाँ। पैसा आवे लेकिन तुमका तब कुल मिला कमेंट में कहा कि अरे फलाने के मेहररुआ तो बड़ी मस्त बा। सरवा हम समझ न पाई। जब देखा तब ना आई, आवत रहे कहूँ ओरी से मैसेज आवत रहे, कहूँ ओरी से आवत रहे। और आज अब फोने बतियाई जिन, अगर फोने पे तोका देख लीन ना, ले तोहर अच्छा, तोरे। सोए दे जाए, बाहर, बाद में बात करेंगे। अबे नींद लाग, मेरे थकाई लाग गई बहुत। करे, ई बताओ तो, ते मतलब दिनों में सोबे? चल पहले दुआर बहार। दुआर उआर बहार ले, और ओकरे बाद तू बहार ला दुआर उआर। सुन, सुन पहले। अरे रमुआ रे, हम जाई दुआर बहारै? और का? उठा चाहे जिन उठे, हमारे थकाई लाग बा, ई तो चलता ही हम सोए भैया, कर चाहे जिन करा कुछ होए, तो सबके। हे बाबू, बाबूजी। आ गए हो? आए तो गए, ला, ला, जौन मंगाए रहू। लाया हम? का को लाया हम? अरे, वो चाट आ, चाउमीन आ, मिठाई उठाई कुल लाई। देखिए। रहा जा, हम खोल खिया देता ही ने। ना, प्याज में भूख लाग बा। ये देखा, इनका सब देखा, इनका सब देखा। अरे, तई हमारे घर में कब चला आए रे? हाँ? हाँ। ससुर ने के, आई, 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 चार समोसा खियावे। भूख लाग बा, खाए तू कमियाई हऊ माई, तू कमियाई हऊ, तू कमियाई हऊ। अरे हम सरवा, हम तो बर्बाद हो गए। तई साले चुप्पे चुप्पे लइ आए खियावत है, तब आए देखा हाँ, रोज कुछ कुछ हुआ है, निकरी आवत ये हम समझी न पावत है सरवा। चाट खाइए, चाट खाइए, चाट खाइए हो माई, चाट खाइए। चाट ना खाए, का खाए और? अरे तो हमसे कहते होते, तो ओसी मंगाए ओसी कैसे लाओ थे को ना? इन्हें कह दे, उसके लेते हैं, हम खा ले पेट भर के। ये सारा परचा जौन भाटा इस बाटेन ने, दिन भर एक बाटेन ना। निकुरियम काम आता ना, पोरे निकुरियम मारता है। ससुर भाई, निकुरियम कहा था, तारे नहीं, आज बात दिखाई दिन पर हमरे घरे। तब भाई सरवा हम कही 10 दिन से बदली, बदली, बदली चली जात बा, हम समझी न पावत ही। का करी, भूख लाग रहा, मंगाए रहे, खा ले रहे। तोरे तो भूख लाग रही, हमरे भूख नाहीं लाग रही है। तबे मुँह काट के ओहरी काबू हमार हे पिरात बा, हमार हो पिरात बा। तू तो था मैं हे पिरात बा, मैं गोड़वा में दे। अरे हम तो कही थे तोहार फर्ज आई, तू मेहरारू हो। तब ना आई। तू ससुर, तू तो बोला जिन, तू जिन बोला। ई सार चुपे चुपे ले ये खिया तो का? ज्यादा जिन बोला बोलता। चुपे से लाए, हाँ? तब कैसे लगे? चुपे से लाए होतन, कदम अंत खियो तन किया। पैसा दे रहे तब लेके आ रहे मंगाए। ये तो तब भाई हम कही सजवा सरवा, ई सजवा खनवा बनाउते का है कि ना? संझा के बनाई दे, सुबेरे न बने, सुबेरे बनाई दे, संझा के न बने। अपना ते चापे रहे, चार समोसा खाती हैं, माई नहीं अरे, तो। आपन पेट में का? तू ससुर ने कम ना आई है, तू जौन का मुँह में का मारता है? तब का, गणी मारी, गणी में सरऊ मारी, जवन बाटी ने न, तो भाई हम कही सरऊ पैसवा जेबवा में धरे रही थे, गायब होइ जात है। खाए खाए एकदम गदरान चली आवत है। हम ससुर खाए एकदम खाना पहुँचे ही नहीं। ज्यादा जिन बोल का तई। तू मोटा कुलुरु भा। अंगुरी देखबे तई, अंगुरी देखबे, धाई देब का तई हम, का सज्जे लगवाए में। बोलेन। तोका मारी नहीं तबई तक, अब तोका सुधारे के पड़े हमें। कैसे? कैसे का? जब जहाँ उठत बैठत चार लात मारब ने, तोका इतना मारी थे, तोका मारी तोरी नहीं हम तबई। कामो ना कर, तू ही करबा। अरे त अबई कहाँ मार लड़ी ढकेल देत हो? 3 दिन ससुर पड़ा रहत है दुआर, इतना बड़ा दुआर बा, 3 दिन में एक दिन दुआर बहारबू, खाना ससुर एक टाइम बन जात है, तीन टाइम वही खियबू, काबू काबू ना। तू मन से तो तू ना कह सकता। ई सरवा टिपिर टिपिर लगाई बा, टिपी टिपी। का आज जो हमारी ओर से बोलता हो, मारबे, सही बोलता है, और को तू ना कह सकता कुछ। हम जल्दी हाथ ना उठाए, बता के बड़वार है, तब तो कर। का ससुर, कब ई बतावा, हम करबै, हम दुआर मुहार करब? और का, दुआर ना बहार सकता? बाटू जवन भदेली से मोले अउ न तू। भाई के बहन को ता टेढ़ हो जाए। तो कभी एक बार ये तो काम करे मेरे, हम करब ये। और हम दुआर बहारे बदे लाए हन कि बर्तन खाना ना बनवे बदे? नहीं, तोरे घरे वाले कहन जाऊ ही सोफा प ओलरी रहो, कहाँ सोफा, सोफा बिछाए ओलरी? सोफा है कि मैं बिछाए जब ए भाई, ये सोफा है कि लपोरा है? अभी बतावा। ई सार और का बताई बिटवा, टिपी, टिपी, ससुर तू, जवन बाटा ना, ये तो माई सोफा बिना परेशान है, तू आई के हम लुबुर लुबुर मचाए यहाँ। देखा, भाई फोन कर देबे नी, चली जा तू नहीं घरे, हम सारे अकेले बने खा लेब रह हम कतौ न जाब, हम यहीं रहबे। काहे ना जाबे? यहीं रहब। ई त न संघई छोड़े, न खियाए, न खाई दे। अपने अगर आज भियान से दिखाई पड़ा सारे आरी बगले ने, तो हम तोड़ ही जाओ। का कइ लेबा तू? ससुर नहीं के, तोका तोड़बो करब, दिखाई दिन पर आरी बगले। लपोर तू तोड़बो। तो सारे नहीं के। भाग सारे, भाग गए। दिखाई दिन पर सारे नहीं, दिखाई दिन पर भाग गए। तई अब आज के बाद अगर देख लीन ओका आरी बगले, ने, पीट जाओ तो। हाँ, उनका ना बुलाओ, लेकिन हम जो उनका वो को लावे पड़े। हाँ, तो लेके आओ ना, लेकिन रोज रोज खाबो ही है। अगर हम बगड़ा में नुकसान खाबो, गैस भई बा, पेट पिरात बा। कब गए यही? कहतू नहीं? कहाँ गए थे? नहीं। हाँ। काबू कतौ हे पिरात, कतौ हो पिरात बा। अगर हम खाए रहबो। ई नौटंकी जब खाए बदे मंगाए तो नौटंकी करत है। अरे तो खाए बदे मंगाई थे तो हमहू को कह दियो करा, जब लेत आऊ महू चाट समोसा ले आऊ, साधु राम के बढ़िया बढ़िया छोला बनवा के ले आऊ, तो कल ये खियाई देब, हमहू खाई लेब आधा। हाँ, तो ये कह दियो करा ना, चुप्पे चुप्पे मंगाई लेत हूँ। लाख रुच के दे देबे, बस कहबे खाई ले। रुच के ना खाई हम। अरे हाँ, रिच के, वहीं रिच के देंगे, जब जइहें दोना भर भर देंगे, कहीं हाँ लग जाता है घरे, भौजी बिने लग जाता है रच के, साधु राम बहुत मनबो करत है ना, हमें जाए के बाद तुरंत कहीं कहा, "भैया आइए, अब आवा, बैठे बैठे, दो समोसा फ्री में खियाई देते हैं।" फिर बात कहीं भौजी बिने ले जा, कहीं तीखे दे देता ही, ने? तीखे देते हैं, ले जा, खियाओ। खाओ ना पावे, तीखे दे देते हैं। तब कहा, कहा जात की कह दे, तीखे ले आवे बिने। अरे, थोड़ा लिमिट में आए थे। हाँ, और देखा था, इतना तीत तो बात तू है। लौबे कहाँ करत है? हाँ, तो अब लौबो न करब, तो जान लिहो। वो झुनझुनवा बलावत है। हाँ, तो झुनझुनवा के सारे कारी बगले देखब, ओहू गोड़ तोड़ब, तोहरो तोड़ब, समझ लिहो। अरे, समनवा मंगाई थे और का करी थे? अब है जिन रिसवा बा हमरे कहा तही। हाँ, ज्यादा। हमारे तोड़ देब तोहार मुँह ना कहा। तोहार अब ज्यादा बढ़त बा, हाँ, हमरे गुस्सा लागत बा, भागा। मैं भगबई करब। हाँ, ये हमेशा नौटंकी रहत, हम जाते ही। हाँ, जा, हमरे से नौटंकी रहत है। जा, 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 अपन काम कर, जा, भाग। इनका काव करे के बाटे? मेहरारू जात अगर ज्यादा मूड़े चढ़ाई लेबे तो और उपाय रही। जा, काम करे जा। तब ले आराम कर ले हम।